बताई बहिनी, हमरे झिनकुआ का बप्पा गवा है गन्ना बेचे, अब बड़ी रात होइ गई, बहिनी लौटबै नाई किहिन। यही का मारा बहिनी फटहा फटहा झोरा देहे है। झोरवा कई जगह पेंदा लगाई के सी देहे है, जौने बहिनी चोर उचक्का ना लागे कहूँ। नाय बहिनी, रुपया पैसा लइके आवे में बड़ी खतरा रहत है आजकाल। जरे जाए बहिनी, वनही के इंतजार में अबहीं हम खबवो नाय खाएन, मारे भूखी के लागी बा। जल्दी आए जाते बहिनी पैसवा लइके, तब वही लागे खाई दिवाई थी। अच्छा, पैसा की ताई इतना रात ले जागतिया है। हाँ दीदी, तब्बे तो कही आज बड़की भौजी इतना देर ले काहे जागत है। अरे भैया तो पैसवा अम्मा का दिया थे, तो भौजी काहे इंतजार करती हैं? अगर मटका भौजी पैसा लिही, तो हम तो अम्मा से बताई दियब जाए के। अरे चुपाई मारे रहा दीदी, खड़ी रहा चुप मारे, पहले देखा तो का हुअत बा। अरे मोरी बहिनी, उंघई लागत बिया, का बताई, का जानी कब अइहैं। अरे बड़की जिज्जी, अबहीं तू सोयू नाई? अरे मोरी बहिनी, ई दखिनही कहाँ से आई गए? अरे बड़की जिज्जी, इतनी रात के तू खिड़किया के लगा का करती है खड़ी होई के? आई गई भतार काटा जासूसी करे। बड़की जिज्जी, कौनो परेशानी त नाई ना? बोलती काहे नाई है? अरे नाही दखिनही, कौनो परेशानी नाई ना। हम देखत रहन कि देखी पानी वानी त नाई चढ़ा बाटे। छता पर के कपड़ा वपड़ा कुल भीजी जाए। अब बड़की जिज्जी, संझवा क त कुल कपड़ा उतार के लाई हो, अब कौन कपड़ा भीजी जाए? आगी लागे जाए बहिनी, कभी हमका देख लिया थे कुल चीजिया करत। अरे नाही रे दखिनही, कपड़वा त कुल उतारेन है, मुला चटैया वही पे छोड़ दे है छता पे, चटैया। जा बड़की जिज्जी, चटाई की ताई तू इतनी जूनी ले जागती है। अरे जाए, झूठै हम आयन तुहसे पूछे, नींद खराब करे। जात हई सोउब, अन्नासै जाग गयन हम। जा तू भतार काटो, हाँ नहीं तो आई जात ही का जानी कहाँ से। राम दे बहिनी, ये हमार देवरनिया त और हमरे पाछे परी रहत ही। अपना चाहे जवन करे भतार काटिन, हम नाय झांके ताके जाइत। हमरे घर में हरदम झांका ताकी लगाए रही भतार काटिन। अरे झिनकुआ के बप्पा के सहुरवा जरे लायक बा बहिनी, नहीं त कहिए से कहत है कि देवाल घेराई लिया, देवाल घेराई लिया अपनी वारी। देवाल घेराई लिए होते त काहे के झांका ताकी करतीन भतार काटिन। मुला वनका दहिजरक पुतौक त कुछ जानिन नाय परत। का हुआ रे मटकी, ते हमका गरियावत है? अरे झिनकुआ का बप्पा, तू कब आया? का रे मटकी, जब हम चला जाई थी तो ऐसे ते हमका गरियावा करा थी? अरे नाही झिनकुआ का बप्पा, तुहै नाही गरियावती रहन। दखिनही आई रही, दखिनही, वही का गरियावती रहन। अच्छा, ई बतावा, गन्नवा बिका कि नाय बिका? हाँ, हाँ, गन्नवा बिकी गा मटका, कुल बिकी गवा। तब तो पैसवा मिले होए कुली। हाँ मटकी, कुल पैसवा मिली गवा। मुला चल पहिले हमार खाना परसो, हमरे बहुत जोर भूख लागी बा। खाए वाली तब लागे पैसा वैसा देखियो। ठीक बा, हम चलत हई खनवा परसे। मुला ई बतावा कि केतने के बिकान बा गन्नवा? ए मटकी, अब की गन्नवा बहुत बढ़िया भाव में बिका बा, सुनबो त खुश होइ जाबू। लेकिन मटकी, हमरे बहुत जोर भूख लागी बा, चल पहिले खाना परसो तब वही लागे पैसा वैसा देखे। यही से तोहरे ऊपर हमरे गुस्सा लागत है, बताए नहीं देता केतने का बिकान बा। अरे मटका, देवलियो के कान हुआ था, पैसा कौड़ी के बारे में ऐसे ना बतलावा जात। अब केहू जानी जाए तो होई जाए गड़बड़। हमका त नाई केहू देखात बा, अपने अपने घरे सोवत है कि हियाँ तोहार बतकही सुनाई आवत है। हाँ, झिनकुआ का बप्पा, हमरे यही कानवा में बताए दिया धीरे से कि कै रुपया का बिकान बा, तब चला परसी खबवा खा। जा मटका, तू मानबू ना। नहीं, नहीं, हम ना मानब, बतावा जल्दी, केतने के बिकान बा? अरे मटकी, अब की ते अपने सब माला माल होई गयन। अच्छा? हाँ रे मटकी, 5 लाख के गन्ना बिकान बा, 5 लाख के। 5 लाख? हाँ, हाँ मटकी, 5 लाख। अरे झिनकुआ के बप्पा, तब तब अब की हमार कुल सपना पूरा होई जाए। अच्छा मटका, अब सपना अपना बाद में पूरा किहो, चल के पहिले खाना परसा, हम खाई, हमरे भूख ही लागी बा, भिनौखा से खाए ना है। हाँ, हाँ, ठीक बा झिनकुआ के बप्पा, तोहरी ताई बढ़िया स्टैंडर्ड खाना बनाए है, कोहड़ा का सब्जी और पूड़ी। चला खा खूब दबाई के। मुला हे झिनकुआ का बप्पा, अब की हमरी ताई झुलनी लई दिहा, हाँ, गन्ना बिकान बा। झुलनी लई दा बालम गन्ना बिकान, झुलनी लई दा बालम गन्ना बिकान। मटकाओ, पैसा देखते तोहार फरमाइश शुरू होई गए। देखत यह पतरा वतरा कुल उजरी गवा बा, कहीं नाई तुहे टेंशन बा। कौनो बात ही नहीं ना बहिनी, पैसवा त हमरे न हथवा में रहे, जब मन कहे तब झुलनी ले लियब। इनसे बहस करे बेकार ही बा। अच्छा ठीक बा हो झिनकुआ के बप्पा, भुखा नहा, चला तू खा। लावा हमें दिया पैसवा, लइ चल के धई दी बक्सवा में। अने ले झिनकुआ के माई, लइके जा जल्दी बक्सवा में धर, केहू देखे ना पावे। आही रे मोरी मैया, एतनी ढेर कुल्ले रुपया। या बहिनी, एतनी नोट तो हम जिंदगी में पहली बार देखत हई। मटकवा अब खड़ी ना रहा रुपया लइके, आ जाइके ढाक तोप के एका धरा। हाँ, हाँ, झिनकुआ के बापा, लइ जात हई, लइ जात हई। अरे मोरी मैया रे, अरे चंपा दीदी, देखत हयू? हाँ रे बसंतिया, देखत हई। कुल रुपया तो भौजी धइ लेती है। अब्बे चलत हई माई से बताउब। अच्छा झिनकुआ के बापा, यही धइ देत हई रुपयावा, चला तोहर खबवा परसी दी तब वही लागे लइके जाई। हाँ, हाँ, धइ दे मोटकी, यही धोतिया लाई ढाक के धइ दे। चला तोहर खनवा परसी दी तब आई लइके जाई। हाँ, चलो मोटकी, हमरे बहुत जोर भूख लाग बा। चल जल्दी दे सब्जी पूड़ी। ए बसंतिया, दौड़िया रे, दौड़िया। ये चंपा दीदी, अपने सबका तो लॉटरी लाग गए। ही रे मोरी मैया, एतनी रुपया तो हम कहियो देखे नाई रहे। रे बड़की दीदी, जल्दी से उठाए ले कुल रुपया, लइके भाग चलू। हे, हे चंपा दीदी, हे हमहू हई, हमहू, हमरो हिस्सा लागक चाही। रे चुप रह तू बहिनी, पहिले हियाँ से लइके चलाई दिया, वही लागे हिस्सा बांटा जाए तीनों जनी बराबर बराबर। अरे मोरी मैया हो, एतनी रुपया। अरे दादा रे, ई तो बड़ी गंभीर बा। चला अपने सब कुल रुपया लुकवाए लिया जाए। एको जनी सांस ना लिहु केहू से कि रुपया अपने सब धरे है। बोला मोटका भौजी अब्बे हेरिहैं जरूर। तब का होए? अरे हाली हाली चला, रुपया लुकवाए के अपने सब सोए जावा जाए। कहि दिया जाए हमरे सब काव जानी। वैसे भौजी डर के मारा बतइहैं ना माई से रुपया हेरानी ब्या। तब तो ठीक आए गए हो दीदी। चला बिहान रुपया बांटी बांटी अपने अपने ससुरे भाग चला जाए। हाँ हाँ गुठली, सही कहत है। मैं चलत है तोरे जीजा के लगे फोन कइ दियब, कहि दियब भिनसारे गाड़ी लइके चला अइहैं और हम चली जाब। हमहू अपने बूढ़ा के लगे फोन कइके अपने देवरवा के बलुआए लियब और चली जाब। ए दीदी, कुल यही ना बतलाए लिया, हाली हाली भाग चला हियाँ से। हाँ, हाँ, भाग चला, भाग चला, ना भौजी अउते होइहैं। अरे बहिनी, आज हम बहुत खुश हई, बहुत खुश हई। जिंदगी में पहली बार हमरे झिनकुआ का बप्पा खेती मा से 5 लाख रुपया कमान है। बस बहिनी, ऐसे आप सबके दुआ लागत ही रहे और हमरे झिनकुआ का बप्पा कमाही बढ़त ही रहे। चली बहिनी, रुपया बक्सा में धई दी, नहीं आजकल के मनइन का कौनो भरोसा नाई रहत। अरे बहिनी, अब हमहू काने महके झुमका गढ़ाउब और झुलनी बनवाउब बहिनी, झुलनी सोने के। पहिर के नैहरे जाब मटकत मटकत। ललकी दखिनाही देख देख बरी जइहैं बहिनी, बरी। अच्छा चली बहिनी, पैसा कौड़ी ज्यादा देर ले ऐसे धरे के नाई चाही। लावा जाई धई दी सुरक्षित। आही रे मोरी मैया हो, अरे बप्पा हो, ई हमार रुपयवा का होइगा? ए बहिनी, अबहीं तो यही धई के गयन है। आही रे मोरी मैया हो, का होइगा हमार 5 लाख रुपया? अरे यही दरिया तो धरे रहन, कहाँ चला गवा दादा? अरे मोरी मैया हो, हमार 5 लाख रुपया का होई गई रे मोरे बप्पा हो। अरे मोरी बहिनी हो, अबहीं के धरतई भर मा कवन भतार काटी डाका मारी लीस रे मोरी मैया। सोचे रहन झुलनी गढ़उबई, हरवा गढ़उबई, रे मोरी मैया। सगरो सपनवा माटी मा मिल गवा बहिनी रे मोरी मैया। अरे हमार 5 लाख रुपया। अरे बड़की जीजी, का होइगा? एतनी रात के गला फाड़ फाड़ के रोवतिया। आही रे मोरी मैया, ई भतार काटी फिर आई गई। अरे बहिनी, अगर दखिनाही से बताई देब कि 5 लाख रुपया गन्ना बिका रहा, तब तो ई गौवा भर मा जनाई दे। ऐसे भले बा बहिनी, ऐसे बतउबे न करी। बोला हा बड़की जीजी, बोला का भा, काहे के रोवतिया हा? अरे का बताई हो दखिना बहिनी, हमार बड़ुई कुकुरिया हेराई गई रे मोरी बहिनी। अरे जाए बड़की जीजी, तू कुकुरिया के ताई एतनी रात के रोवतिया हा? अरे जाए बहिनी, ललकी आई गई। अरे ललका बहिनी, तू नाही जनतू, बहुत महाती रह्यो कुकुरिया का। अरे मोरी बड़ुई कुकुरिया हो। जा बड़की जीजी, झूठहिन हमरे सबके नींद भंग किहेउ। हे चलू रे दखिनाही, चल सोवा जाए अपने सब, नहके आया नहीं है। हाँ ललका जीजी, अन्ना से हमहू चली आई थी, रहाई से नाई हुआ थी। मोटका सोऊ भारू कइ दे हैं, चला अब आवे न जाए इनके दुआरी। हाँ जा भतार काटिव जा, का जानी के बलावत है इनके सबका। अरे मोरी मैया,